एक डोर खींचे दूजा दौड़ा चला आए, कच्चे धागे में वो बंधा चला आए, ऐसे जैसे कोई दीवाना, ऐसे जैसे कोई दीवाना। ए बबुआ। हाँ। अरे जान दो, टाइम ही रहा कोचिंग। बबुआ, हमार बात सुनो तो। कहाँ गए रहो? कोचिंग है, जा रहे हैं। कोचिंग पढ़े गए रहो? जा रहे हैं। जा रहे हो? हाँ। अच्छा, ये बताओ, पढ़े लिखे से का होई? का होई? कितना पैसा खर्च करत है पिताजी तुम्हारा, जो है पिताजी को कितना पैसा खर्च करत है हर महीना, कितनी फीस देते? नहीं, बता दो, कितनी फीस देते? का करेगा यार, जान। पहले हमार बात तो सुन ले, आओ, हमार बात तो सुनो। कितना पैसा, कम से कम महीना में 7-8 हजार रुपये फूंक देत होइहैं। अब पढ़े लिखे से होई का, बताओ? अबे तुम ये समझ लेओ कि वही शर्मा जी के बगल में जौन घर है उनके, देखियो, उनका लड़िका जौन है, कितना पढ़िस, हॉस्टल में कहाँ कहाँ पढ़े ना गवा, और का मिला? नौकरी नहीं मिली, और आज घरे में है, खेत तक बेच डाइन, समझ लेओ। शर्मा जी खेत तक बेच डाइन। कंगाल होइके बेचारे बर्बाद है। का मतलब है हमार? ये का है बबुआ? पेन है। पेन है? तो कान में खोसे हो का? हाँ। अच्छा बताओ, पढ़े लिखे से कुछ मिली? यार, ज्ञान न पेलो यार तुम। अरे, कहे के मतलब समझो, या जब कापी वापी लेहे हो, ऐसे कोई फायदा नहीं मिले का है? देखो, आजकल नौकरी नहीं मिलती। अगर तू पहले तो इतने तुम ज्यादा पढ़ी नहीं, हमको बहुत होशियार नहीं दिखाते हो। नहीं। पर जैसे थोड़ा बहुत तुम पढ़ी गए हो, तो वैकेंसी आई, कहन फिर रोक होई गई। फौज की नौकरी में है, रात दिन पाँव टारो, कहन वह वैसे मेडिकल से फेल होई गया, तो का मिली? हमका देखो, वही भैंसी बांधे हैं। बढ़िया भैंसी बांधे हैं, दूध खाई थी, भैंसी चराई थी, अब बेचतो हन। जाने? तो अपने पिताजी का पैसा न फूंको तुम। कुछ पता है कितना पैसा लागत है? हाँ, बीए करी हो, कौने दर्जा में पढ़त हो? 10वीं में। 10वीं में पढ़त हो? हाँ। हाँ। अब और खर्चा है पढ़ाई का। हाँ, 10 के बाद फिर 12 में पढ़िहो। 12 में पढ़िहो। अब 12 के बाद फिर तुमका बीए करइहैं, जऊ जऊ हाथ हो, एमबीए, एमबीए, पता नहीं, यही सब बतावा करत है। अब हम तो जानी थी ना, कुछ नहीं हुआ, तो बहुत पैसा खर्चा है। फिर तुमका वह हॉस्टल का कहत है, का कहत है उनका? हाँ, हाँ, कहत है। हाँ, हॉस्टल का। हॉस्टल का, हॉस्टल में तुमका पठइहैं, उन कितना खर्चा लागी? या जो ट्यूशन जात हो, एका खर्चा बहुत लागी। हमार कहे के मतलब बबुआ, आज बात करी? सुन, हेकई बैठो। ए, बैठ जाओ, बच्चा, बैठ, बैठ, बैठ। देखत हो, हमें चक्कर में नहीं पड़ा है। और सुकून की जिंदगी, बढ़िया भैंसी पाले हैं, आराम से जंगल में टहली थी, बढ़िया खाई थी, पी थी, और भैंस का दूधो बेच ली थी, थोड़ा बहुत, ज्यादा तो नहीं। पढ़ाई लिखाई से बच्चा, तुम्हार जो पिताजी हैं, 2-4 बीघा खेतो बेच दई हैं, नौकरी वा कहो फेलो न लगे, का मिली पढ़े लिखे से? कुछ मिले का है का? नहीं। कुछो नहीं हो वाला है। तो पढ़ाई लिखाई के चक्कर में ना पड़ो, अपने पिताजी से कहि देव कि हमका पिताजी चार पाँच ठे भैंसी बंधा देव, वही पैसा, जो पैसा पढ़ाई में फूकेव, वही जो भैंसी खरीद लेव, और बढ़िया चराओ, और बढ़िया तुम्हारा धंधा है। तो ये चीज का ध्यान रखो, हम कही, अब धरो, अब पिताजी से अपने बात कइ लेव, हाँ? पढ़ाई लिखाई के चक्कर में ना पड़ो। अच्छा, ये बताओ, कितने नंबर आए रहे? हाई स्कूल होइ गया है कि हाई स्कूल कर रहे हैं? कर रहे हैं। अच्छा, और वो 8 में कितने नंबर आए रहे? हाँ, आए रहे हैं। अच्छा, ये बताओ कि वह स्कूल कौनो अंग्रेजी के अलग होत है का और हिंदी का अलग होत है? हाँ। तो अंग्रेजी वाले में हो कि हिंदी वाले में हो? अंग्रेजी में। अंग्रेजी में। हाँ। अच्छा, अच्छा, तई कॉपी दिखाओ। अरे, का? नहीं, हम समझी ना, तो कि तू कितना, ये देखो, हमका तो नहीं समझ में आवता, या तुम्हारा अंग्रेजी लिखे हो? हाँ, यही मारे कह रहे ना पढ़ो। हाँ, हमारे समझ में नहीं आवता। तो बबुआ, हम ये तुमका बताए देई थी, ये चक्कर में पढ़ाई लिखाई, पढ़े लिखे तो कुछ नहीं। हमार बाबा रहा एक रामाधीन सिंह। हाँ, हाँ। वो हमसे कहा करे, जब हम छोट छोट रहा करी, 6-6, 7-7, 8-8 साल के रहा है, कहा पढ़े लिखे से कुछ ना होई, हर जोते से बेर्रा होई।